हेलो यूट्यूब फैमिली, नमस्ते, प्रणाम। मैं कामिनी शुक्ला स्वागत करती हूँ आप सभी का अपने यूट्यूब चैनल पर। तो आज भैया है हमरे लड्डू गोपाल का छठी। तो सब कुछ होइ गवा है, काजर वाजर इनके लाग गवा है और रात के बजत हैं 12। और हम इनका खातिर स्पेशल इनके दादी के यहाँ बढ़िया वाला सोहर सुनावे जाइत है, क्योंकि इनके मम्मी के हम मामी होई और इन्हों हमें मामिन कही है। नानी तो आजकल चार नहीं है भैया, अभी हम पुरनिया ना होइ गए जो नानी वानी कहबे, मामी कहबे। तो इनके बड़ा भाई हैं जो हमें मामी कहत हैं, और मामी कहत हैं और भैया बहुत कुछ हमें कहत हैं। इनके देखो नंबर का घूमत है। तो हम आप लोगन के एक ठो चुटकुला सोहर गीत सुनाई दी, क्योंकि ये बहुत तेज है। देखो या देख, हम ले नहीं पाई थे। हो तनी पीपरी सहर चले जायो रे बलम, तनी सुअटी मिठाई लई आयो रे बलम, तनी पीपरी सहर चले जायो रे बलम, तनी सुअठी मिठाई लई आयो रे बलम। हो राम राम की कसम, भगवान की कसम, ऐ सासुरानी के अगर भरही जाए रे बलम, हो सासुरानी के अगर भरही जाए रे बलम, तनी सुअठी मिठाई लई आयो रे बलम। काहे? हो राम राम की कसम, भगवान की कसम, जीजी रानी के गर्भ रही जाए रे बलम, तनी पीपरी सहर चले जायो रे बलम, तनी सुअठी मिठाई लई आयो रे बलम। हो राम राम की कसम, भगवान की कसम, ननदी रानी के अगर भरही जाए रे बलम, तनी पीपरी सहर चले जायो रे बलम। भैया, सांस बहुत फूलत है, इतनी टाइम गाय नहीं जात है, इनका खातिर गाय दिहन है। आप लोग इनका खूब ढेर सारा प्यार, दुलार, आशीर्वाद दियो, यही आप लोग से उम्मीद है। बाकी हंसी मजाक तो चलते रहते भैया। ये देखो, हंसत हैं, रोवत हैं, गात हैं, कतरे बढ़िया से हंसी है। भगवान से हंसत हैं और करत हैं। इनके वीडियो डाले ना भैया। अब आप लोग आशीर्वाद दे दो आज छठी के रोज हमरे लल्ला कइहाँ। मिलबे अगले वीडियो के साथ, तब तक के लिए धन्यवाद।